जाने कहाँ गए। कहते थे तेरी राह। ये कमरा, ये किचन। हियाँ हमार बेटवा रहे। ए कल्लू, का बनवाता है? घर बनवाते ही। हमरो बने दे यार। अरे यार, पहले हम अपन ना बने, तहाँ पहले बनैली। एमा के के रहे यार? एमे देखा हम रहा। हाँ। एमे हमार बेटा पतोह रही है। ऊपर हमार हॉल रहे, और बगले किचन हो जाए। एक सीढ़ी कहाँ बा? एक बार चढ़ के देखी। नहीं, हटा यार। अरे यार, तनी चढ़े दे। हटा, भाई टूट टाट जाए। ए यार, ऐसी बढ़िया हमरो घर बनाया, ठीक है? ऐसी बढ़िया ना बनाओ हम। अरे यार, काहे ना बनउबे? हाँ। अरे यार, एमा कैसे घुसब यार हम? हट जा यार, तू बार बार जाके झांकता, तोड़ डाल दूंगा। अच्छा, ये पर रेलिंग लागे? रेलिंग लागे यहाँ। ये ऐसे ना? हट जा यार, हट जा, तोके तो कोई ना छुआ ना। बहुत तेज गुस्सा लागत है तोरे ऊपर। हमारे ऊपर गुस्सा लागत है, हट जा बस खाली। ढकेल देता हाँ तनी के घर बना ले यहाँ। इतनी मेहनत से बनाए, एक पल्ले की माटी डाल दिया। तो एक पल्ले की माटी लागी है तो हम सीमेंट दे दे। हमारे से बढ़िया। एक दरवाजा कहाँ बा? हग जुगाड़ करते यार, चुप रहो। यार, अबे लेटरिन ना बने। हमरे लाग या बहुत तेज, हम कह लिया यार बने यहाँ। जा, हग लियावा, जा। ये बैठ के? कैसे ये पर करब यार? जा, हग लियावा अंदर सब देखी हैं। ये माँ बने दे। ये लोहन ता तलता है। चल जा उपला, का तलता है? का तलता, बतावा था। देखा, नया घर बनवत ही। तो मारा तहाँ तू मरबे। दे दे लहे में, तू ज्यादा ना बोला, बता देते तो ता। तो का हुआ, खोद खोद पूछा था? तो बराबर, देता देता में लथवा। एमे हम रहब, एमे हमार बेटा पतोह रहे। एमे तू लइ जा, ई गला है। फालतू ना बोला यार, जौन हम करते हैं। अरे यार, बड़ा छोट से तोसी का मतलब है, चाहे जेका दे, चाहे हमका दे दे। अरे यार, समझावत ही बात इनका। एंता ना देहा, ऐठी बात लहे, हमका दे देहा। तू के ना दे। गला मजबूत है। अउ का मजबूत है? अबे, अबे, बहुत एमा मेहनत करे यही हम दोनों जने, एमा हम ही दुइ जने रहब। 2 घंटा लागी, लेंटर वेंटर लादे लेके। लेंटर लादे रहा? का बात में दिखाता है? सही एकदम फिट है। ए, ए त थिलिया तहाँ बा। सीढ़िया पे ना बनवाए, सीढ़िया यार, ये जाए यार। अबे सीढ़ी उधर से चढ़े। यार, फिर भाई लगा दे। गला मजबूत है? हाँ, मजबूत है। सही, सही? हाँ यार। तल के देखी। हाँ, देखा। हाँ, सही कहा, सही कहा। करती है जैसे घोड़ा कूदत रही, नीक नहीं, सही देखी। तुम जा दे, तो मजबूत है। चोट लग गए इनका, तोरे सबके मतलब में। अब जाता घरे, कैसे खेलब हम? अब का होए? का करबे, चला रोकी ओका। आवा जल्दी। चला, ए लोहन। ए रोहन। कहाँ जाता है यार तू? कहाँ जाता है यार? हाँ? कहाँ जाता? पहले रुका, कहाँ जाता? रोवा जिन ज्यादा। तू सारे रोवाए दे है यहाँ का। हम जाके अपने गाँव में आवे। अच्छा चला यार, जिन बतावा। हमार घर तोड़ दे। अब ना तोड़ी है जाना, अब ना तोड़ी है, चला जौन खेल खेलबे ओका खेलब। जा जा, जा जा, जा जा। हमरे केम काहे आंसू पोछता है यार? आंसू न मनाता था। हमार घर तोड़ दे। चला दूसर खेल खेलब। चला दूसर खेल खेले हो यार, तू कौन खेल खेलबे? हाँ? कौन खेल खेलबे? जौन कहा तू। जौन कहा बे। चप्पल मार। ए यार, ई कौन एक्शन से? हम तो दिलाए जाए दियला, इथे धक्का चली? चला। चला। चल आवा खेली। चला, यहीं खेलब। और लेकिन एक बात यह है, तू एक घर गिराया, हाँ, तो? चोर रहबे। नहीं, हम ना तोड़ लावे, बता, बता। काहे ना भाई, अपने रहबे? अम्मी जा फिर बता दे। अले यार, हल बतिया नहीं। माई ताहे लावत है। नहीं, ना, ना, फिर चोर रहा। का रे, मैं घर तोड़े? लेकिन दे तेल ना पेले भाई, बहुत बताए बात, था बता दे। ठीक है, अच्छा, ठाप है, ठाप है। चला, चोर है, का लखा था? तू पूरा कर दे। हाँ? चला, सब जने चप्पल उतारा। ए, एक चप्पल पहले अपन लइ ले, निकाले खातिर। हाँ, निकाल लेबे का हम। ए, ले बेटा। चप्पल रख। ए, ला मोबाइल ले ला हमार। बोला ला, खींचा है ना? हाँ, खींचा है। चला ठीक है, मारे के बाद वह देवाल छुई के आवे का है। तो नहीं? हाँ, चप्पल निकल जाए, सब देवाल छुई के आवे का है तोका। ठीक है। दौड़ के, जब तक न छुबा तब तक लतियाऊ। ठीक है। चला। रुक जा। किधर से निकली, कुल गलवा खींचा है। ये का करता है यार? किधर से निकली हम? निकलते ना, ऐसे तो है दौनी थी। चला जल्दी, हटा। चला, छुआ हो। चला। निकाला। ले ले, ले ले। निकाल बे, निकाल। अबे निकाल बे। का निकाली? चप्पलवा। ले। जाने कहाँ। का भवा? ते मारे था, हम ना खेलब। अरे यार, आराम से तो मारे, के तेज से मारे बे? यही मारे था। और तेज मार दे फिर। हाँ, रह दे। काहे भागत है यार तू कहीं? अब तोका यार केउ ना मारे, तू इनका घर गिरा रहा, उहे बदला लेत रहे, समझे? चलो ठीक है। ठीक है, अब मारे फिर? नहीं यार, का तू मतलब अब खेलबे? कहाँ जाता? जात ही धले नहाए धोए। बोली ना, मलिच्छा ना है ही। मलिच्छा कहा था बे? इनका ना खेला हुआ आपसे। गंधा तो है, इसे जनाता 15 दिन से ना नहाया। चला आजा, नहीं मारब एक घंटा अब। तबे ज्यादा बोलता है। मछली उछली करे का लगे? गंधा तो ऐसे मछली आए में। छट। अरे। साल बहुत महंगा आता, देखिए, इतने लगे ना लगे। चला, ऐसे नहीं बोला। भैया रे, नमस्कार, प्रणाम। भैया, तनिक सपोर्ट कहे जा यार। अरे भैया। बड़े भाई यार, सपोर्ट न करत जाबे त कैसे होए, बतावा? इतना मेहनत हमसे करते ही दिन दोपहरिया। बहुत मेहनत करित भैया। चुप, चुप ही। खिलावत बाटे ने। तू का लड़किया खिलावत हा? ए ससुर गोड़े, एक ओकर लात हमरे मुँह में डावत हा। ससुर साले। बहुत हरामी है ना भैया? हाँ भाई, बहुत। चला ठीक है भैया, बाय बाय।